Happy New Year, Happy New Year, Happy New Year. देखात ना तुम्हें का? सॉरी। 2023, 21, 22 कौनो खान तो बीत गा। अब से तहार नंबर है। ढंग से रहा। कोरोना वोरोना महामारी ज्यादा कुछ लाया ना। ठीक बा? सुनता कि ना? सुन्या धाई पेले यहाँ। का कहा था? बीड़ी सिगरेट ज्यादा ना पिया ना। सुना, का कहा था? का? जैसे कि 21-22 तो चला गा। हाँ। अब से उत्तर प्रदेश मा 2023 तहार नंबर है। हाँ। खूब ढंग से रहा। अच्छा। ज्यादा कोरोना वोरोना ना लाया। बकायदे मनई नहीं रहा है, ठीक बा? कोरोना तो थोड़ मोर होबे करे, लेकिन दिल्ली में मास्क वास्क का अगर पालन करी है, तो फिर चला जाए, तो फिर आए। का करे तो ये जा रहा? हाँ। तुका 2023 में पानी खूब बरसावे के, 2022 में पानी नहीं बरसा, लेकिन तुका बरसावे का है, जौने की किसान खुश रहे, ठीक बा? ठीक है। हाँ। अच्छा, जा हियाँ से, हम समझ गए, जा, भगा, जा। खा के मुर्गा, पी के बियर, बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा, पी के बियर, बोलल। Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year. और? एकदम बढ़िया भैया। अरे यार, तू लेकिन एक ठे से वादा करे रहा। का? अरे कह रहा कि तू हमारी हमार पटोबो। राजू, पाँच, पाँच। 2023 लग गए, लेकिन हम एक माल पटवा जा। आज एक दिन? हाँ, आज एक दिन, आज 1 तारीख है, तो 2023 लग गया, आज मैं एक माल पटवा जा। पटाए न पउबा तू राजू। नहीं यार, हम पटा लेबे, पटा लेबे, फिर पटवा दे कोनी खान। अच्छा, यस बात है। हाँ। देखा तब आवत बा। ए, वो पीला पीला जन कपड़ा पहने बा। जाओ, एक हैप्पी न्यू ईयर बोल के आवा, आज के दिन पट गया, जा। ठीक है, जाते। जाकर बोल दे जाना पट गया। ठीक है, जाते। जाते आज कोनी खान बोल के हुए। जा, जा, आज बोल दे जाना पट गया। Happy New Year. क्या तू से कुछ ना होए, जा को हमार बेइज्जती कराए दे। अरे यार, का करी, उ लड़किया बहिर बिया ससुरी, तो का करी हम? उससे कुछ होए ना, बस तू गाय गोबर पाथ लिया, कंडी ले आवा, घरे धाई लिया, फरुआ चलाए लिया, टमाटर में दवाई डारा, टमाटर ढोवा, ये कुल कर सकत, उनसे लौंडिया ना। नहीं यार। थोड़ा और उपाय लगाओ। अच्छा। लिया। का लिखा बा? देखा है पर का लिखा बा। ये ले जाके ओकर दया पट जा। ठीक है। हाँ, जा। ये तो देव पट गया। जा। जा। No, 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 no. देखात ना तुम्हें का? सॉरी। बोल ना पाई। गूंगी है का? हाँ। अच्छा, पढ़ के देख लिया। पढ़ी ना पाई। पढ़ी ना पाऊ तू? हाँ, तो इन पढ़ के बताए दे। ए पर लिखा बाटे, I love you. ई का होत है? के मतलब नया साल मुबारक हो। मुबारक हो, मुबारक हो। जय हिंद, जय भारत। यार अर्जुन, मुबारकबाद तो बोल दिस यार, बहुत खुशी हुई। चुप रहा, मुबारक बोल देस नहीं क्यों पटाए ना ले लड़के वड़के, ठीक बा? तो? जा, जौन तोरे दिल मा हुए, अपने दिल के बात कह के आवा, तब लौंडिया पटत हैं, जा। ठीक है, जाती है। जा, कह के आवा। ए, सुना, सुना, सुना। तुझसे एक ठे हमें दिल के बात कहे के। कहा? अरे, उ रतिया में ना हमार भैंसा चुरा के भाग गई रही थी। और पड़ौना खूब चिल्लान, खूब चिल्लान। वैसे करेगा, लेकिन इतना कोहरा पड़ रहा है, पउबे। और एक बात तुमसे और कहता है। वो ना, हम आज तीन चार रोज के नहाए नहीं। बोल देन, बोल देन। Oh no! बोल दो, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। अरे यार भैया, अपने दिल का यार बात बता दे पूरा। अच्छा, का का बताया है? अरे वो जौन भैंसिया रहे, का बताएन। हाँ, और का का बताया? अरे जौन चार दिन से नहाए ना रहेन, वो बता देन अपने दिल के बात पूरा। Oh no! जौन कही थी, वका कह के आवा करा। भैंसा और पनिया पड़वा के बारे में न बता कर, प्यार के बारे में, जौन तोरे दिल में हो प्यार, प्यार के बारे में जा, फिर से बता, जा। जा, फिर से, फिर से जा। रुक, रुक, कुल प्यार के बारे में बता, इनको भुला के, रुक, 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 रुक। सारे तू भी कम बात कर, जा, पिक्चर बना होता। जा ससुर, तू से कबो जिंदगी में लड़की ना पटे, हम